वल्ले वल्ले जीव कचात है। चली आज मनो टहर आई मामी खिया, मामी बहुत बलावत रही। चली टहर आई, मामी बलावत रही। मोहो लाग है, ज्यादा दिन होइगा है। अब पड़वा अड़वा तो कुल खाए वाए बैठा है, कटिया है, आपन लड़के चलाए उलाए दी हैं। और यहाँ बहार तहार ली है। चली अब टहर आई मामा खिया। चली भैया, कुछ बनवाए उनवाए होइहैं, खाई पी I. चली भैया, अभी बड़ा लंबे जाए के है, अब देर होइ जाई, नाहीं हाली हाली चली हम, नाहीं कुछ बनाए होइहैं तो सरायु जाई। या बहुत देर से जौन है भूख प्यास लाग है, और कोई रास्ता बिना पूछे अब जाए ना मिली। ए भैया, अरे हिया भैया, तनी रास्ता बताई दियो। उल्टे उतर परेन हम। अरे भैया, तनी रास्ता भूल गए ना, बताई दियो। का? मामा गाँव जात रहेन, तो मामा गउँवा हम भुलाइ गए हन। कौने, तनी बताई दियो। कौने गाँव जाबो? मामा गउँवा तो मनो भुलाइ गए। अरे हमरे मामा रहत हैं वही गउँवा में। कौन मामा? चट्टे, चट्टे मामा। अरे कोई ना है बाबू। से दादा पूछ लिहन। यहाँ कोई ना है। मरा जाइत है भूखन प्यासन, ऊपर से ही ऐसा ऐसा बात बतावत है। चट्टे खिया जाए के भैया, मामा होय हमरे। अच्छा, फतेहपुर चट्टे हिया। हाँ, चट्टे हिया मामा होय हमरे। भैया गवे गउँवा परी, हमहू गवे चलित है, अब गवा मिले हो तो बताइत है। ये कवन गाँव? ये आगे आए गए कि पाछवे है अभी गउँवा? आगे है। अभी आगे है। हाँ, यहाँ से जाबो तो नजदीक पड़ी, और यहाँ से जाबो तो दूर पड़ी। जान पायो? ठीक। भैया, हम्मे जाए के रहा मामा खिया हो। तो मामा है केकरे हियाँ जाबो? चट्टे खिया जाए। तो भैया चट्टे हियाँ बताएन तो जाए के, ऐसी जाबो नजदीक पड़ी, ऐसी जाबो दूर पड़ी, रोड कहीं जाबो तो। हाँ। हमहू जैते ऐसे नजदीक पड़त है, आओ का हम रास्ता बताई देबे। कहूँ चाह पानी की दुकान उकान यहाँ ना, चाय दुकान यहाँ ना है भैया, यहाँ पूरा जंगल है। जंगल है? और यहाँ जाओ तो चाय पानी सब मिली। हम चली मैं मामा के यहाँ जाए के रहा। अब आगे मिलो भैया, अब आगे आदमी मिलिहैं, फिर मिलो आगे पूछे उछे, ठीक है? चली से भैया। ए भैया, कैसे जाए के हो? ऐसे जाए के, ऐसे। आए रस्तवा होए? हाँ, हाँ, ऐसे। अब आगे मिलो। चली भैया, ई तो अघुआई दिहिस हम्मे आज मिलेगा। हम कहेन चट्टे खिया जाए के, नहीं मामो क हम्मे नाव नहीं मिला रहा, नानी नानक। नहीं और कोई नाव नतीजा नहीं मिला रहा। भय रहे मामा तौ चट्टे नाव परा। चलित है अबे मामा से पूछित है कौन नाव होए तहार। तो भूखन मारे जाने निकरत है। है रे बाप, मामी हमरे काव बनाए होइहैं, आज तो दबाए खाब। लेकिन पहले तो मामा से पूछब हम, ई मामा हो नाव का तहार है? पुरवा से ज्यादा दूर है चट्टेपुर, फतेहपुर। हमहू बहुत भुलायु जाइत है कहूँ कहूँ। अब भूखन मारे ई साइकिलिया चाहे जस घूम के गिरे। के मौसी के मौसा लई जाए। ए रे, अब भूखन मारे काखौ निकर जात है, लेकिन साइकिल नाई बढ़त है। अब भैया, कीन नाई होत है, तो बयार चलत है 100 के 200, 500 स्पीड में, गर, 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 गर। चली भैया। हेलो, ता तलत हो? बहुत देर से चलत, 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 चलत जीव पस्त होइ गवा यार, तू पलेथान कले हो, हमें कब्बे ना फोन लगाई थे। पूछे के पड़ी, ए भैया। हाँ, पलेथान न कलो यार, बस दिमाग खराब है हमार। ए भैया। रुको हो, कोई पूछत है, पूछाई दे, तनी बात बताई दी ने। अरे भैया, तनी हमें मामा के यहाँ जाए के रहा। का? मामा के यहाँ जाए के रहा। लुकाओ यार, तू और पलेथान कले हो, लुका लाओ तनी, बतवाई लिए तो तब बताई थे तू, लुका लाओ, दिमाग खराब तले हो तब बनाए। लुका लाओ। का होए भैया, तू बता, ता, ता। ए भैया, हमें मामा के यहाँ जाए के रहा। तले हियाँ? मामा के यहाँ जाए के रहा, मामा के यहाँ। मामा थिया? हाँ, मामा के यहाँ भैया। कौने मामा थिया? का नाम है हो? ये तो कुछ हमें समझ में ना आवत है, का कही हम, का ना कही। अरे बताओ तलती यार, हमार फोन चालू है हो, बताओ। मिल गया वो बहिर, और ये मिल गया लुटा लाओ तनी, लुटा लाओ भैया, लुटा लाओ। पूछी कि ना पूछी, रोक लिहा है नब्बे, ना पूछब तब गुस्साई, गरियाई, वरियाई। लुटा लाओ, बताओ, बताओ, का बात है? मामा के यहाँ जाबे भैया। का नाम है, का नाम बताओ। चट्टन नाम। कत्ता? चट्टन नाम है। दद्दन? कौन दद्दन? दद्दन नाय भैया, चट्टन नाम। तत्तन। का ता था? चट्टन। तत्तन। चट्टन। तत्तन। ते बढ़िया तो हम अपन कहूँ मूड़ उड़ फोड़ ली। ता पलाई पलावत हम, मैं हो पलाई ना पलाओ, का नाम बता? मामा के नाम है हमरे चट्टन। तत्तन कही तो है तत्तन, तत्तन। यही बाती तही तत्तन। का समझी हम, कक्कन समझी कि कन कहिस रहा, गग्गन कहिस रहा। हे भैया। का? अरे हम्मे जौन है चट्टे के हियाँ जाए के रहा भैया। तत्ते, तत्ते। तत्ते, तत्ते कहा है? का कहा था ई समझ में नाई आवत है भैया। पलेथान चले है तोन आदमी मिल लेन हम आज का बताई। का तले थिया दाई था। चट्टे हियाँ जाए के रहा, चट्टे हमार मामा हुआ है। तत्ते तही तो है, तही बादी तही तत्ते, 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 कौन तत्ते? दाई खाई तत्ते खिया। चट्टे, चट्टे कहा था। हम तो आज पस्त होइ गयन, अघाइ गयन। हम ना डरियातेन घर से तो ई बवाले ना रहा। तत्ते खिया दाई खाए। चट्टे खिया जाए खाए, फतेहपुरवा मामा हो हमरे। फतेहपुरवा दाई थे। हाँ। तब ये आई थे ना आए ते पाओ तो तब इन्हें तही थे तत्ते खिया दाई के तत्ते खिया। भैया ते पहले गुटखा खाए हो तो थूक दे तो। थूक दे भैया, थूक दे तो। हमें तो साफ सवाद में नहीं आवत है तोहर आवाज। तत्ते थिया ताई थे, तत्ते। दादा, ई तो तुतला है हो। तई ताती तही थे, वहाँ तत्ते थिया ताई थे। हाँ, ऊ तार बहिर मिल गा, ई तुतलहा मिल गा। वो देखो, हमें रस्ता में कानो कोढ़ी ना भेटाई हो। ता बताई तारो, तवन, तवन। तत्ते घर कवन होय? तत्ते धन है, तत्ते धन दादे राम ले, कथवा थिया ताई थे। हाँ। तब का होते सीधे तत्ते परत है। ई घला है। हाँ? फतेहपुर। फतेहपुर दाव, फतेहपुर दाव। ठीक है। हाँ, दाव तत्ते हैं। उनते सब गए हैं पलियात लात। दाव। बोलो, ता बात है। तीत लथो फोन। ए, आई तो गयन मनऊ। हाँ, रस्तवा तो ऐसे है, काऊ गाड़ी वाड़ी है, और धन पस बान्हा है। चली देखी, घर कुरिया तो है हियाँ। यस नाव है फतेहपुर, वैसे गाँव है फतेहपुर। हाँ, उ नहीं तो मनो लागत है, आए रहे तब की हमरे बरहियम लइके। धन पस राखे हैं। चली देखी। मामा! ओ मामा! मामा हो! क्यों है भैया? अरे मामा, पाए लागी। खुश रहो, खुश रहो, आओ, आओ दादा, कहाँ रहे हो आप? का हाल है? खुश रहो, आओ, आओ, बैठो, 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 बैठो। का नमवा के धरावा रहा हो मामा? अरे के धराई भैया, बाप महतारी धराई है, और के धराई? अरे ई अजीब नाम हम हेरत हेरत और पूछत पूछत तो आज हमार जौन है आत्मा दुरुस्त होइगा। आवत रहेन रस्ता में भुलाई गेन। अच्छा। अब हम एक भले आदमी से पूछेन, तो ऊ हम्मे जौन है, हम कहेन, हम्मे मामा खिया जाए के, कहिस, "कौने मामा खिया?" तो बतायो नहीं रहन हुआ? बतायन कि चट्टे मामा खिया जाए के। अब बताओ, हम का करी? तो कौने से पूछो ये हमरो, आप कौन हुआ बताई से मेरे? अउ हम कहेन जौन है फतेहपुर जाए के है। अब उ फतेहपुर, भटेपुर कहै, हम कही फतेहपुर, अउ कहै भटेपुर। अउ आयन कौनो मेर पूछत कौन मेर रहा, कौने से पूछ लियो दादा? कितना मोट है? नहीं, मोट रहा। ए, जान अउ गंजा रहा, टी-शर्ट उशर्ट पहिरे। बहिरा मिल गया रहा रस्तों में का? बहिर रहा? अरे वो बहिर है, अब वो कुछ औरो कही, कुछ औरो। तो ई वहाँ लिखा नाहीं रहा कि कनवा खराब है। हाँ। अब हम देखा तो पूछा। हाँ, वो पैदाइशी बहिर है, का बोलते हैं? पैदाइशी बहिर है। वो रहा था यही ससुर हमार जौन है, आत्मा एकदम मारिस नरक कइ दी। 10 साल के रास्ता आज जानो एक दिन में हम काटे हम। कौनो मेर? अरे कौनो मेर, आगे कहानी सुनो। आगे आयन कुछ दूर गौन अरमान लगाए के कि अच्छा चलो जौन है, तो अब बतुआते बतुआत फिर आयन हम। मिल गया का? अरे वही जौन है कुछ दूर आयन, तै के उ कहिस कि हमरे लाग है मैदान। हाँ। अब उ गवा मैदान करे तो हम अकेले पड़ गयन। तब आयन आगे, तब एक ठो कौनो खड़ा रहे, पातर पातर रहे, मोबाइल में यहाँ ऐसे करे मोबाइलिया में। तो हम जानी कि मनो मोबाइलिया धूर उर लाग है, सफावत है। तू जाने मनो मोबाइलिया चाटत है। तब नाई कौनो म्याऊं म्याऊं बोले मोबाइलिया में। ये पातर पातर आवाज, म्याऊं म्याऊं। आजकल के जमाने वो है, खा पिए मोबाइल के आगे सब भुलाई जाते हैं। अब हम वहाँ से रास्ता पूछन, अब पहली मर्तबा आयन तब का जानी। हाँ। रास्ता पैड़, वसे पूछन, अब उ कहेन कि हमें चट्टे खिया जाए के है। हाँ। अरे तब तू कौने से पूछ ली हो यही मेरवा? पातर पातर रहा, टी-शर्ट पहिरे रहा, टी-शर्ट रहा, अब मोबाइल लिहा रहा, बड़ा बड़ा बार ऐसे समकियावे। ए, जय मिला मिले तुका, तई मेर मिले तुका, परेशान कोई दिनो परेशान होए परा तुका आवत आवत माने। अब हम नाई जानित है मामा, लेकिन हम बताओ, और हाल चाल का? हाल चाल सब ठीक है। देखो, बातिन बात में है कि काम ना होई, अब बातें बाद में हम वो भुला गए। चलो, खाना पानी कुछ खावा पिया जाए। भैया आए हुए दूर से। मामी कहाँ ही, मामी नाई देखा? मामी चली गई रात कुंभ मेला में, देखो कब आवत ही दादा। तो तू अकेले हो? अरे, अब अकेले है ये, हम का बोलते हैं, ऐसे किया। अब कहा त इतना कुल हुड़ दुड़ मार रहा, भगदड़ रहा, कुछ मरे, कुछ गिरे, कुछ अरे, तो 15 लाख अलाउंस है, जाओ लियो, मर गई होई मामी तो। अरे दादा, 15 लाख जे गवा, तेकर ना मिली, तब का करबो? उन 15 लाख नहीं, चाहे 50 लाख मिले, तब बेकार है। अलाउंस है, सरकार करे है। अपने परिवार से बढ़ के कुछ होत है वो। अरे, तब चला जाई, चला जाई, गड्डी भर पाए। अरे, गड्डी बहन तो मट्टी छोड़ो यार। सर, मामी आई जाई है, टप टप, अउआ मामी ले आयो। के जाने का बोलते, आए जाए घूमत टहरत, बहुत से जने कुछ दिन बाद आए गए हैं। अरे, आई जाई है तो बताई दो, ये ना हुआ। जा, अब आई जाए तब दोबारा दुई ठू कहाँ हो पाई हो, मर्दे जा। अच्छा, चलो, कुछ खाना पानी खाओ। चलो, और का, हाँ, चलो अब। चलो, उठो, उठो। चलो। चलो, रुक जाएगा, कुल ले ली भैया। चलो। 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 हाँ, और सब बढ़िया है? हाँ, हाँ, सब।